फर्ज नाई ना कि हम जाए के आपन पूजा पाठ का इंतजाम कइ लेई। बिना माजे धोए कुछ ना कइ सकित। भतार काटिन सारा दिन बहिनी उहे मोबाइल, उहे मोबाइल, उहे मोबाइल लेहे बहिनी। जब भाई देखा बहिनी कोठरी में बैठी रहा थी और केहू के बुलावा बहिनी तो चौचियाई के नोटा धई लेती भतार काटिन। का करी, इतना बाउस ना ना कि उठाई लाठी और मारी पिठासा लाल होई जाए। एक जनी बहिनी सारा दिन ऊटब चलावत ही बहिनी, त का हुए ऊटब पूटब, सारा दिन बहिनी वही पे गाय गाय डारत रहा थी। उनका कौनो मतलब ही ना, चाहे जूठ रहे बर्तन, चाहे कूठ रहे, चाहे पूजा पाठ हुए चाहे ना हुए बहिनी, काहो तरिन से मतलब नाई ना। और एक जनी है, 24 घंटा कि तो अपने माई से बतलाए में बजी रही हैं, कि तो बहिनी से बतलाए में बजी रही हैं, वही में बहिनी उनके पूरा दिन रात बीती जात है। बहिनी का करी, ना माजी धोई तो बहिनी वही जूठे कूठे में आपन बनाई। और जनबे करे तू बहिनी, छठी माई जूठ कूठ होई जाए तो कितना नाराज होई जाइए बहिनी, रिसियाई परी जाए। का करे बहिनी, दोनों जनी आँखी से कहियो सफाई देखे ना हई तो कैसे जाने साफ सफाई कैसे होत है, पूजा पाठ कैसे होत है। हाँ बहिनी, और छठी माई बहिनी बहुत फरचई मांगत ही बहिनी, बहुत फरचई करे के पड़त है। इनके सब पता ना कहाँ कहाँ से गन्हौरी आई गई हमरे घरे में बहिनी, मालूमे ना है ना कुछ कि छठी माई के व्रत में कितना नियम धर्म कुल होत है। कहो बुढ़ंचा, का कतिया बैठी? अबहीं भिन्नही से एक बूंद चाय नहीं मिली। 10 बजे वाला है, हमरे सब कब से अगोरत हई कि लाइका मका चाय दिया बूढ़ा, चाय दिया। हम तो जानी बनी बनी के हुए चाह पानी। इन्हें कह देखा, अबहीं बर्तनवा लिहे रोवती हई। माज होइया बुआ कि दू चार दिन लागे तुमका माजे धोवे में है। हाँ, नाही तो। बैठे बैठे महतारी बिटिया खाती हैं फ्री फंड में है, ऊपर से काम करे कहा तो जीव लुकवावत घूमी है, जीव चोरवई है। काम करे के दाई कनिहा ना ही लेतन के माई बिटिया के। चुप्पा चाप मार के कुल बर्तन वर्तन माज के फटाक से चाह बना के लावा हमरे कोठरी में है, ना तो घर से निकाल देबा तुमका माई बिटिया का, जान लियो। करे माई, ई कब से ठाड़ी होई के जवने पाक बतौने कहत बा हमका तुमका, और तोरे मुँहे जो बनाई टूटत है। अब्बे हम कुछ कह दे, खौखिया के नोटा धई लेबू हमार, तुरंते घोंटा उचलबू। मुँह में दही जमाए उठी है। हाँ? काहे ना पतोहियन का अपने दे तू मुँह तोड़ जवाब। हमारे संग इतना ही बाग भय रहा तू माई। और तू मोटका भैंसिया, आ? हमारे माई के तू आ हऊ बोले। हमहू हमार माई तोहर कमान खात है, तोरे मन से अधिक कमान खात है। कि तोरे भाई बाप कमान खात है। भैंसियो गदहियो। अरे बहिनी, गजब बाजिया है इनके सास पतोह है ना। अब बहिनी रोज के इनके सबके नौटंकिया है। चला बहिनी, हमहू तंची दो चूड़ी चढ़ाई देई बड़की जीजी का, तब होए बहिनी मार पीट। हाँ। हो बड़की जीजी, बतावा, वही जौन है, ये बिटिया होई के यहाँ तुमसे लड़े, भला नंदी के भौजाई से लड़त है। अबहीं ना बियाह भय, ना गवन भय, ना कुछ भय, ना कुछ। तो कहा थे बड़की जीजी, इनका झोंटा पकड़ के उचार ला, ये बहुत माई की ओर से अपने दोहर दौड़े आवत ही। हाँ, पूरे कहा थे रे लड़की, जितना इनका माताई बिटिया के हम बोली ना कि जाए दा, जाए दा, जाए दा, उतना ही माई बिटिया हमारे कपारे चढ़ के नाचती हैं। आज हम बताई इनका भतार काटो का। अरे माई हमार चुप ना होई जा तू, का करे तू बाजे आहो इन्ने छाड़ बादी से, जंतु ना इन्ने अमारा हुए अमारा। कैसो कह दे तोरे बाबू से बियाह गवन हेर के बहिनी, कह दे तू का तोरे घरे दुआरे जाए अपन राजा राजा, हियाँ रहे दे माई के जू का जौन होए तौन होए दे बहिनी, तू ना लड़े आवा करा हमरे बीचे में है, तू ना बोला करा कुछ, 20 दाम मिनहा करे है, मुला तू समझ तू ना है। चुप रहो माई, बोल ना बता दिया हमरे बड़ी निसराल लागत यह तोरे सहूरे पे। का कहत हिया चुरका हो भतार काटो, हमरे माई बाप का कमान खाबू, हैं? माई बाप के और क्यों नाई ना? तू का लायक कमा के नहीं है, तू बैठ के लीला। और का मोटका भैंसिया हाथिया, तार हाथ गोड़ कट गया है, तू बर्तन ना माज सकतू देवरान जेठान मिली के। आज हमार माई छठ भूखी है, तो उनसे तू धरे हो एक खांचा बर्तन माजे खातिर। आ तार माई बर्तन माज दई है तो उनके हाथ गोड़ कट जाए, कि तू माज देबू तो हाथ गोड़ कट जाए। बहुत माई के मुहाच तो कहे ना, तू ही ना माज दिए तू। काहे मार दी हथिया? हम काहे मार देई? माई तोरे सबका मूड़े चढ़ाए हैं, माई चढ़ाई है, दूसर क्यों ना है? सब भोगे माई, हम उसे ना कुछ लेना देना बा। रही जा, रही जा, तहार जौन 10 हाथ का जवान भय बाटे, कह दे झिनकुआ के बप्पा से कि हेर दे कौनो दलिद्र भिखारी, खेद दे तुमका जा। ई पता लागे, नैहरे का, नैहरे का हम तुका दर्शन न करे दियब जिंदगी भर, जान लियो तू। अरे आशा भरोसा रहबे मोटकी हथिया हम, आय? हमारे हाथ गोड़ नाई ना, जब तक हमारा माई दादा नहीं है तो मन नहीं है छोड़ाई देबू भतार काटो। तुमका तो फेंक देब उठाए के हम गड़हवा में, वहीं पड़ी रहबू। देखा, हमरे माई दादा का बनवा कुल चीज बैठ के सब जनी राज करती हैं। बस यह तरह के बोली इनके सब गया है। ए माई, रह दे माजे के, देखत का गली है मोटका हथिया। चाहे माजे, चाहे उपवास करे, कुछ करे के काम नाई ना। चल माई, चल। चल आई जा अपने माई का, जा। जा वही खाओ माई बिटिया जहाँ मन कहे तहाँ। आज हली जाओ घरे मा, मिल जाए तो सबका खाओ पानी। पूजा, देखित कैसे करा तू छठ पूजा। या भैया, कुछ पैसा कौड़ी दे देते तो जाइत है बाजारे, कुछ सर सामान ले आइत भैया, छठ पूजा खरती। का बताई माई, अबहीं सरवा पगरिये नाई दिहिस हमारे यह महीना के, कौनी मेर का तुमका देई अब हम। मलकिन, तोहरा लगे कुछ पैसा हुए तो दे दे हमरे माई के, तो जाए अपन छठ पूजा के सामान वामान खरीद लें, अपन पूजा पाठ करें। माई हमार हर सालिन भूखी रहा थी, पूजा पाठ करा थी। हाँ, हाँ, और का, तोरे माई का और कौन कमाए बाटे? बैठ बैठ घर के मुर्गी बयाना करे तोहरी माई, बुढ़ापे में है। धान के चौरा बैठी रहा थी, जब देखा तब आ जाई, भूखी है भियाना, वो भूखी है, हर हफ्ते है ना का 2-4 हजार दान करे के चाही। पता नहीं कहाँ से तना आई, जब तक जीहे जीहे लागत है, घर दुआर खेत बाड़ी कुल दान कर देंगे बुढ़न चाहरे। मलकिन, हमरे रिस न लगवावा, हम जात हई कामे पहिया, हमरे माई के दे दे पैसा, और जो हमरे माई के मन कहे तौन करे हमारी माई। हाँ, और का, दे देबे करी, उछिन्न गाड़ू नहीं के। माई, हम जात हई कामे पहिया, और तू का दे दे पैसा, अपन जाए खरीद लाओ। अगर ई जाए साथे तो जाए, और ना जाए तो केहू के लाई लिहू, ना छोटकी ओटकी के लिए आई लिहू, सुमनिया के लिए आई लिहू, जाए के अपन बाजारे कुल सारा सामान खरीद के अपन कुल तैयारी वारी कई डारा। हम शाम की आउब तब घाटे पे लेके चलब तुमका। हाँ ठीक है बेटवा, जा तू कामे पहिया। हे सासू अम्मा, चला तुका केहू बाजारे न ले चले तो हम बाजारे ले चलब तुका। चला हम तुका मार्केट कराए आई, जौन खरीदारी होए कुल हम कराई देबे। और हमहू छठ भूखी है ना, तो चला साथे मिलके सब जनी आपन बनाई लेबे ठकुआ वकुआ। और संझा के साथे साथे चले खोए घाटे पहिया। ठीक है बहिनी, चला तोहार साथ मिल गए तो हमरो काम हो जाए। चला बहिनी जल्दी से, और जौन है हाली सनी सामानवा खरीद लाई कुल। अब हर सलिए भूखी रही थे, और यह सलिए ना रहा तो छठी माई रिसियाई गई है बहिनी। ए बुढ़ंचा, हमरे पैसा बा, मुदा तुका दियब ना एको चवन्नी हम। हमहू देखी कैसे छठ पूजा करा थू तू। जा करा, जैसे मन कहे वैसे। तुका माई बिटिया तो हम मांगी मौज न दिए, पैसा कौड़ी तो बतिया दूसरे है। टुकड़ा पर पलत है माई बिटिया, ऊपर से पैसा दे इनका पूजा पाठ करे के ताही। जब देखा तब बड़ी पूजा पाठ कराई लागी रहा है। देखी कहाँ से करा थू तू। आज तुका छठी मैया दिए, देखी हमहू। छठी मैया तुमका दिया थी, कैसे तू करा थू पूजा पाठ। हाँ, नहीं तो। तो माई चल यहाँ से। चल। अरे छठी मैया जाने कैसे हम पूजा पाठ करबे। चलो अम्मा, हाली हाली निकल चलो, जल्दी से अपना सर सामान खरीद लेवा जाए। अरे मोरी मैया, अब का कीनी जाए? ए तो गरीब दुखिया मनई अपने सबके समझ में पड़ गए सासू अम्मा, अब का कीनी जाए? का रे घुघटाही, आय? ये गरीब दुखिया के लइके कहाँ जात है तै? अरे बूढ़ा, जात हई अम्मा के लइके बाजारे, छठी पूजा का सर सामान खरीदवावे, और कहाँ जात हई? ए मोरी बहिनी, उहे हाल ही अपना का रोई धोई और भतरा का मोट के पोई, अपन ठिकाने ना। अब बूढ़ा के जात हई छठ पूजा खरीदारी करावे, का मन के बेटवा पतोह ना आई ना? मुला जब बेटवा पतोह के कहे सुने में न रहिए तो जौन है बेटवा पतोह सुनी है केहू के? अरे को जोवा भई गए, बेटवा पतोह एको चवन्नी देबे नाई करते, भेटाटी नाई होत कौनो चीज इतने दिन से, तो कौन जरूरत है इनका छठ पूजा करे का बुढ़ापी बेला? काहे का हो बूढ़ा, आय? तू का कौन परेशानी होता है? अगर ये भूखी है तो तुमसे कुछ मांगे जात है कि तोरे घरे जाए के रहत खाती है? कुछ देती देती है या का? भूखी है तो अपने बलबूते भूखी है, केहू खिया मांगे नाई जाती है। हाँ, हमार मर्जी, हमार जेका मन कहे खरीदारी कराओ, जेका मन कहे जौन मन कहे तौन कराओ, तुमसे का ले लादे का है ओसे? यही जैसे लागत कहूँ चौधराई हुई है। देखा कल्लू क माई, ज्यादा रिसही पड़े के जरूरत नहीं ना तुमका। अरे तहार मर्द बम्बई में मरी मरी कमात है, तो तू दान दिया पे लपटियानी हो, घर दुआर फूंके पे, क्यों सासु नंदी नाई ना तो? हमार धन हुए, हमार दौलत हुए, हमार जेका मन कहे दान दे दे, जेका मन कहे लुटाई दे, तुमसे ओकर का जरूरत है? फिर नहीं पावती हैं, 1 रुपया का दर्शन नहीं होए वाला है, और चली हैं छठ पूजा करे, पता ना कौन इतनी भारी मानता माने रही। हाँ, नहीं तो फूंका पड़े जाए, आज के दिने खराब है। हाँ, पता नहीं क्या कहूँ, देख के हमरे सब ही निकरी रहन है कि जौन बवाल बाजी का है। चलो अम्मा, ऐसे बाजे के का जरूरत नहीं ना अपने सब का। चलो अपन सब तैयारी कीन जाए, अबहीं ठेकुआ उकुआ बनवे गया है। नहीं, बड़ी दाता दानी बनी है, लुटावे अपन घर दुआर, हमें सबसे का ले दे के है। तो ले दे के नहीं है, तो का करे रहिया छे के ठाड़ी हो, जा सास पतोह अपन निकरा, तो सबको के बुलाए रहा, आज हमरे सब इनसे बाझा, हमें सब रही जात है, जाए दे हमरे सब का। हाँ, नहीं तो हाल है, मान ना मान, मैं तेरा मेहमान। ना घरइन में सास पतोह मार पीट गिद्ध गोहार कुकुर रौरो हमेशा लाग रहा था। दूसरे घरे बहुत सब जनी दोहर दौरत ही। ते घर के ढैना नहीं देखती का का होता है। चला ये दुलहिन, बोले का काम नहीं ना, हमार किस्मत ये वैसे है बहिनी, बेटवे पतोह हमारा नालायक होइ गए हैं, हमार दूसरे का कवन बेजहाया है, गाँव देश का तो काम हुए हैं सब। कहे ताई बहिनी आनता मानता माने रहन, उनके जब एक्को चवन्नी ना हमरे के ताई। एक जने जाए के बम्बई में बैठा है बहिनी, आपन मेहरी लड़िका लिहे, एक जने घरे है, एक जने बहिनी विदेश में बैठा है। बतावा, छठी माई है हमका देहे हैं, यही खातिर बहिनी हम भूखी पियासी रहित। हम मानता माने रहन कि हमरे तीनों बेटवन के बहिनी सरकारी नौकरी लागी जाए, बर बियाह अच्छे से होई जाए, लड़िका बच्चा सब होई जइहें, हम छठी पूजा भूखी रहब बहिनी। तब से आज तक बहिनी हम भूखी रहित है, चाहे जौने हालत में हमार छठी माई ओनही पार करत ही। ए अम्मा, तोका दुखी होए के जरूरत नहीं ना, हम कुल करत हई तहार, हम तहार कुल पूजा पाठ के जिम्मेदारी लिहे हई, तब इनके सबसे का ले लादे के बा? तो कुकुर होबे करे, चाहे जहाँ पूँछ हिलावत पहुँच जात ही। तो केहू घरे पैठारी नहीं लागत सास पतोहन के, जहाँ देखत तहाँ आगी लगाए रहत ही दोनों जनी मिलजुल के। हमरे साथे हम तहार कुल तैयारी कराई देबे, तोका छठ पूजो कराई देबे। आई बड़ी छठ पूजा कराई देइहें। दके इनके गरीबी दुखिया के साथे जाए छठ पूजा करे? जा कहीं अपन अकेले जहाँ मर्जी तहाँ करिए छठ पूजा। जात ही पूरे गाँव भरे में कह देबे कि केहू के जरूरत नहीं ना इनके साथे पूजा पाठ करे जाए का घाटे पे हियाँ। हाँ, नहीं तो। हाँ, जा कह दे बुढ़ंचा, तुका के मिनहा केहे है? हमरे सब मिनहा केहे ना का? इतना बड़ा घाट है, तोरे सास पतोहन के नाव जौन है सट्टा नहीं लिख उठा है कि वहाँ के पूजा पाठ करे नहीं जा सकत। आ तोरा सबके लगे ना जाब पूजा पाठ करे। हाँ, कहूँ भी जाके पूजा पाठ करे हमरे सब ही। तुसे का ले लादा कहा ऐसे? हो अम्मा, कबही से कहत हई, चला, चला। हियाँ ठाड़ी होई के बाजा ना इनके सबसे। इनके सबके मुँहे लागे लायक नहीं ना। तू ना कितनी मुँह जोर हई, बेटाही। अरे मुँह में जबान नहीं ना, के का काम ना कही दिए। कौनो थाह नहीं ना एक है। हाँ जा, तोरे मुँह में थाह है, तू जा अपन थाह लेके, अपने थाने पवाने। इनके सबसे तो काव ले लादे का है। आ चला अम्मा हाली हाली, अब देर न करा। देखा फट्टा सामान लेके आई हमरे सब ही। ए माई, ठेकुआ उकुआ कैसे बनैबी? जवन चूल्हा लाए रहे खरीद के, जवन हम लीप पोत के धरे रहे ना, ओका तो भौजी तोरी डारी कुल। इतने किया जे ठेकुआ और सोहारी पूरी बनाई है बुढ़ंचा, तब उनके बताओ, देखी त कैसे बनावत ही। अम्मा, परेशान होके जरूरत नहीं ना, चला हमरे घरे, हम अपन लीप पोत के बढ़िया चूल्हा धरे हई, हम कुल इंतजाम कई के गए रहन है, चला वहीं बनाई लेवा जाए ठेकुआ उकुआ। तू ही जाई तो तू रह जा। चला दुलहिन, जवन कहा बच्चा, आज तू ही जान ला, हमरे ताई भगवान होई के आ हऊ। नाय, हमें तो नाय आशा रही कि हमार अब की छठ पूजा बहिनी निभई जाए नीके नीके। कहो बूढ़ा, तुमका कवन जरूरत रही है भीख मांग के छठ पूजा करे का? आय? तू जाके गली गली भीख मांगत हो, हमरे सबके नाक कटावती हो कि बेटवा पतोह कुछ देते ना है बुढ़िया का, बुढ़िया भीख मांग के पूजा करे जाती है। का? जैसे भीख मांग के पूजा पाठ करती है, नाक कटावती है गाँव भरे में घूम घूम, वैसे जा भीख मांग के खाऊ और जियो महतारी बिटिया। हाँ, देखी तो आज कैसे छठ पूजा मनावत हो तू। चूल्ही चूल्हा कुल फोड़ फाड़ के फेंक देहन तहार हम। बड़ी आई छठ पूजा करी है बुढ़ंचा हरे। आज दिहई घर का बन हमरे कई डारती है। बड़ी राजा हरिचंद ठहरी है। जैसे लागत इनके मनसेधू गए बाटे राज रियासत छोड़ी के। हमरे मनसेधू कमाही फूके बुधिरान रहती बुढ़ंचा हरे। ऊपर से नी गाँव में जाए के कटावती यहाँ। पूरे गाँव का मेहरारू आया कहती हैं, "का हो मोटका, अपने ससुइया के घर से निकाल दिए हो, ओका कुछ देतू लेतू नहीं, भीख मांगती है रोडवा पे।" अरे दुलहिन, हम तो केहू से भीख टुकड़ा मांगे नहीं गए हैं, हम तो बस इन्हीं दुलहिन के साथे जात रहन बाजारी से सामान खरीदे। इन्हीं कही चला अम्मा सामानवा हम खरीदवाई देई, हमहू का खरीदे गया है, उहे बहिनी हम चली गए इनके साथवा, और तो हम केहू से कुछ ना मांगे जांचे गए दुलहिन, हम काहे नाक कटाऊ? भला अपने बेटवा पतोहे के सास महतारी है नाक कटावे जाए। तू नाय गऊ तो का वही सब सपना देखती है बूढ़ा? आय? गाँव भर के मेहरारू ई पंचायत करत ही है कि तोरे साथे छठी घाट पे जइहे ना पूजा पाठ करे। पर यार झिनकू के बप्पा का उनसे बताई थे, उनके माई कौन कौन करामात करती है। आली है अत्ती कई डारे है बुढ़ंचा हरे। चलो सासू अम्मा, चला हमारे घरे। चला दुलहिन, अब ओकरे सिवा और कौन चारे देखाता है हमका? चला अम्मा, अब ठेकुआ उकुआ बन गया है और सब तैयार हो गया है। बस ये तंचिक बचाया है, ये छानी ले आई। और चला तू अपने नहाए वहाए के इंतजाम कर तब तक। जाए कैसे सामानवा कुल देख ला, जौन सजाई है दौरवा में सुपवा उपवा देख ला अपन, बढ़िया बकाए दिया है कि नहीं? अरे दुलहिन, हम हियाँ नाय नहाइत बहिनी, घरे से नहाए के नाय जाइत। हम उहे पुराना रीत रिवाज बहिनी करीत है, वही घाटे पे हियाँ नहाइत है और वही जौन है कपड़ा लत्ता अपन पहिन लेइत है। अच्छा ठीक है अम्मा, तब जा अपने सामान वामान कुल देख ला। ठीक है दुलहिन, जात है देखित है। तुम कब आई हो? बस सासू अम्मा, हमहू अब आवतिन है। देखो, होई गया है, बस ये एक घान बचा है, ये छान ले, ओकरे बाद तो अपन इहो धैव उठाई ले, पन्नी वन्नी में है, झोला वाला में है, तब वही लागे हमहू आई। फिर यहाँ से चला जाए सीधे घाटे पहिया। हाँ दुलहिन, अब घटवा पे चला ही नहीं गया है, चला हाली से। चला अम्मा, अब अपन सुबह के पूजा पाठ कैला, यही लिए देखा उनके सबके लगे अपने सब ही नाई गए हैं, किनारे बैठी है, जाए सब जनी अपन पूजा पाठ करे। भले कहत हऊ दुलहिन, भले वनके सबके लगे नाई गऊ बहिनी, ना एक एक बोली बिसेड़ी बोलती कि कलेजवा में बहिनी छेद भई जात हमरे। हे छठी मैया, हे सूरज देवता, हमरे लड़कन बच्चन का तरक्की प्रदान करा माता रानी, जौन हमसे गलती वलती भई होए, क्षमा कइ दिहु माता रानी। का करी, हमार बेटवा पतोह पूजा पाठ नाय करे के कहत रहे, कैसे कैसे ई बेचारी लाइके हमार पूजा पाठ कराइस माता रानी। अब की हमका ना आशा रही कि हम आपके पूजा पाठ कर पाउब सुबीते, मुला आपके कृपा से सब पूरा पार होइ गए। यहू बेचारी बहुत गरीब दुखिया है छठी मैया, यहू के आपन गोद सोद भर दिहु, और यहू के आपन कुल चीज में बरकत किहु छठी मैया। हमरे लड़कन बच्चन के अकिल बुद्धि नहीं है मैया रानी, हो तंची अकिल बुद्धि दिहु लड़कन बच्चन का, जने सुबीते से सब रहे माता रानी। हमार तो जस बीतत बा अस बिताइन लई जावे। आपन कृपा बनाए रहो छठ मैया, ऐसे हमरे बाल बच्चा पे है, सबका अच्छे अच्छे नीके नीके राखे रहो छठी मैया। जौन कुछ आपन गलती वलती करत जइहें, ओका क्षमा कइ दिहु माता रानी। आपन लड़का बच्चा समझ के हमारा पूरा परिवार ऐसे हंसत खेलत बना रहा है माता रानी, सबके गोद मांग सब भरे रहा भगवती। अचरा से रहिया बहरनी, उठ के भोर भिनुसार, उठ के भोर भिनुसार, फुलवा से रहिया सजवनी, उठ के भोर भिनुसार, उठ के भोर भिनुसार। यही राहे अइहैं छठी मैया, होई कई डोलिया सवार, होई कई डोलिया सवार। यही रहिया अइहैं सूरज मल, होई के घोड़वा सवार, होई कई रथवा सवार। हाथ जोड़ी रोकबी हम डोलिया, छठी मैया अरज हमार, छठी मैया अरज हमार। हाथ जोड़ी रोकबै मैं डोलिया, छठी मैया अरज हमार, छठी मैया अरज हमार। ए सासू अम्मा, सासू अम्मा, कहाँ हो? सासू अम्मा। ई तो जैसे बड़की जिज्जी बोलती है ई बूढ़ा। हाँ बहिनी, ई तो लागत है हमार मोटकी हुए। का होई राम? ए सासू अम्मा, हमरा गलती क्षमा कइ दा, हमरा गलती क्षमा कइ दा सासू अम्मा, हमसे बहुत भारी गलती होइ गई सासू अम्मा, हमसे बहुत भारी गलती होइ गई। हम छठी मैया से अपने गलती के क्षमा मांगत हई। हे छठी मैया, हमरे गलती के माफ कइ दा। हम अपने सासू अम्मा के बहुत सताए रहे। अरे भाई, का मोटकी, का भाई, सब ठीक ठाक तो है? ए अम्मा, अपने खेतवा में आग लाग गए, कुल धनवा अनवा जरी गए सासू अम्मा, कुल धनवा जरी गए सासू अम्मा, एक्को एक्को पूजा नाई बचा। अरे, अरे बेटउआ तो हमारा ठीक है, नतिया उतिया सब ठीक है? हाँ सासू अम्मा, सब ठीक ठाक है, पूरा पूरा खेत जरी गए सासू अम्मा। अच्छा ठीक है दुल्हन, रोवा ना, छठी मैया अपने गलती की माफी मांगी ना, उन्हें सब पूरा पार करिहैं। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। तोहर महिमा अपरंपार बा भगवती।